लगाइ दी चोलिया क हुक राजा जी। अरे राजा साहेब। हाँ। छोड़ से उठ से तो। का भा, बतावा? छोड़ के निहुरा तो। हाँ, का भा, का भा, बतावा? राजा साहेब, आज ता बजाउब बाजा। साले, हमार बाजा बजउबू तू? अरे, हैं? अरे, जब उ मान ली ता उ जो करवत ना, तो तुका गद्दी बैठाए रहा, तुका सोआवत रहा अपने ऊपर, तो हम थोड़ो को ना कह सकी। सोआवत ना रहन है। तो का करत रहा? अंदाजत रहन हमार केतना है, तुका पता नहीं लागत। आ तू हियाँ आवा। हाँ राजा। काहे, काहे डेरात हा? बजा देता बाजा। तू हमार बाजा बजउबा? हैं? मंत्री? हाँ, राजा साहेब। मोहब्बत से इनको बुलाओ। अरे। वहां तक आया करो। अरे, मैं तो जाते हैं, हाथ पाई। मोहब्बत सिंह को बुलाओ। जाओ, जाओ, का नाम रहने? मोहब्बत सिंह को बुलावा। जादू मोहब्बत सिंह। यस हुजूर। प्रकट। प्रकट, प्रकट। ये ले आ। हाँ, बहुत सही। कबो सुधरबा कि ना सुधरबा, ई बतावा। राजा साहब। हाँ। बैठा। ऐठी? ए, खड़ा हुआ। खड़ा हुआ। खड़ा हुआ। राजा साहब, खड़ा हुआ। ले। बैठा। अरे। बैठा राजा साहब। बैठा। बैठा, बैठा, बैठा। राजा साहब, बैठा, बैठा। उठा, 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 राजा, राजा, उठा, उठा। कौन ई गलती करत है? हैं? अरे साला भाग। अरे राजा। हैं? ई गलती होत है? पकड़त रही राजा। हैं? राजा के मरबा? सुना, अब राजा साहब ने बहुत मार लिहा, ठीक है ना? कल्ला तो ना। ना ही कल्ला, ना, ना, सब सबर होइगा है। हाँ साहब। हाँ। हम तो शायरी सुनाओ चलती, बहुत तगड़ी शायरी है। सुनाओ। एक जमाना था। एक गवा, का था? एक जमाना था। जमाना था। अरे सारे बकचोदा, तू सब वाह वाह करा कम से कम। वाह, वाह, वाह। लानत है, लानत है, लानत है। हाँ? जानत है, जानत है। नहीं, हाँ। लानत है। अच्छा, लानत है। हाँ। रुका। हाँ। एक जमाना था। हाँ। सारा शेर, हाँ, बिलार हो गया। बिलार हो गया, वाह, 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 वाह। वाह, वाह। बिलार हो गया। हाँ, हाँ, बिलार हो गया। बिलार हो गया। और मैंने पहली बार देखा। हाँ। राजा के तीन सेनापति साले हिजड़ा। साले फट! मेरा सेनापति कैसे हुई गई, बतावा? अरे बैठे, शायरियत काहे शायरी वारी कुछ ना है। ओए, ओए। सुनावा शायरी पूरी ठीक से। एक जमाना था सारा शेर सिया बिलार हो गया। बिलार हो गया, वाह, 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 वाह। एक जमाना था, हाँ, सारा शेर बिलार हो गया। बिलार हो गया। राजा साहब के तीन सेनापति हिजड़ा निकले और राजा साला छिनार हो गया। बंदी बनाओ साले को। वाह, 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 वाह। वाह, वाह, हाँ? मंत्रीवा कहाँ गा? ई सार ज्यादा हमरे पक्ष में आवता है। साहब, वो मंत्री भुखान है। ई सार राजा त ना बने चाहता हमका मार के। तो साहब, भुखान है। हमका लागत है ई सार हमका मार के और हमरे रानी से बियाह करवइया है। अरे, अरे, अरे राजा। ए राजा। देखो हम, ए राजा। हाँ, अरे थमऊ पड़त है। बंदूक का चीज हम दम्बुक कहा थे। राजा साहब। हाँ, हाँ। ए राजा, बजा देता बाजा भाई। सेनापति। राजा साहब। हाँ। हम कहीं थक थोड़ बैठे दिन जाए। बैठो। बैठी? सब लोग बैठो, हाँ। बैठा, सबने बैठा। सब लोग बैठो। सबने बैठा, हमारा सुरावा। का सुरावा बे? हाँ? अरे, ऐसे कहा दे राजा साहब। हाँ, बताया का सुरावा खुए? राजा साहब। हाँ। आवा सबने हमारा चाटा। का चाटे बे? अरे मतलब छाटा, कपड़ा गंदा हो गया। तहाँ हम सब कपड़ा छाटब? अच्छा ठीक है, ठीक, ठीक। बुझा दे, भाई साहब के करे भाई। राजा साहब। हाँ। नाच गाना तबे हो। अरे राजा साहब, तुम्हारा गुल्ला टूट गया। सब ये लगाए रहा है कि सारा अंड बंड बोलता है। बोल बे। हमरे गुल्लप लगाओ, एक एक गुल्लप लगाओ। साले, एक ही गुल्लप लगाओ। बोल बे। बोला नहीं। हाँ, बोला। राजा साहब। हाँ। देखा, जो नाच गाना होए, हाँ। जब पिए के मिले तबे होए। अबे सारे, हमरे गुल्लप काहे लगाए हा? हमार रानी कहाँ गई है? ओके गुल्लप लगाओ, हाँ। कहाँ था ये? हाँ। रहाई दिया। बहुत गड़ियात। गड़ियात है कि गड़ात है रे? अच्छा, गड़ात है। हाँ। राजा साहब तो धोख दे बगली के नहीं बेका। ले बगली। चला, सबने ऊपर करा। हम बैठा बंदूक। राजा साहब। बंदूक ऊपर करो, कुछ ना। ओका कहाँ ऊपर करता है? बंदूक ऊपर करा। राजा साहब। हाँ। हम कहत ही। हाँ। अब कुछ पिए के जुगाड़ होइ जाए। हाँ। तो हमें मजा आवे। कौन पिए के जुगाड़, बतावा? अरे जब पी लीन जाए, हाँ। चाहे किटकिटाही आवे, चाहे 42 डिग्री आवे, हैं? चाहे देसी आवे, हाँ। तो जुगाड़ होए? जुगाड़ काहे ना होए? के लाए लेकिन? हम। मंत्री लइहैं। मंत्री? हाँ। मंत्री ना संतरी, हुआँ पुलिस बहुत चापा मारतिया है। चापा ना, छापा मारतिया है। अच्छा, छापा मारतिया। हाँ। हम पुलिस को चाप दे। चला। चला जा, वह वहीं बुढ़िया निहुरी होए, लेके चला आवा। कहाँ लेके चला आई निहुरी होए? अबे दरुइया बुढ़ाई गया है ना, तो सीधा ना चल पावा। हाँ, और के निहुर होइ गया है इससे। यहाँ होइ गया। समझ ना पउते मंत्री। बनी यार।